आज हम बनावत है कटहल के कोफ्ता। कटहल के कोफ्ता जितना खाए में टेस्टी लागत है, उतना ही बनावे में आसान है। एकदम आसान तरीके से जल्दी जल्दी बनाए लें। हम आपको बतावत ही, हम कटहल ले, कटहल का ऊपर वाला भाग छील दे ही, अंदर वाले भाग का भी निकाल दे ही। देख सकत ही आप कैसे वीडियो में हमरे। अब हम एका उबाल लेबे, 2-3 सीटी आवे तक एका कुकर में डाल के अच्छी तरह उबाल लेबे, जिससे ए बहुत अच्छी तरह सॉफ्ट हो जाए। हम ले लहसुन, एक प्याज, 5-6 ठी मिर्ची लेहे ही, हरी मिर्ची, 1 इंच अदरक का टुकड़ा लेहे ही और धनिया का पत्ता लेहे ही। सबसे पहले हम उबाल लेही कटहल का और देखा एका हाथे से दबाए दबाए मींज लेहे ही। अब एमा हम कुछ मसाला ऐड करब। हम 1 चम्मच जीरा लेहे ही, आधा चम्मच गरम मसाला, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर, आधा चम्मच हल्दी मसाला, आधा चम्मच सब्जी मसाला। सारी चीजिया का कटहल में डाल देबे और अच्छी तरह मिलाए देबे। दूसरे प्लेटे में हम लेहे ही लहसुन घिसा हुआ, चाहे ओका खूंद लें, हरी मिर्च, अदरक और प्याज हम घिस लेहे ही कद्दूकस में। प्याज का एमा डालते ही, लहसुन नहीं डालते ही। प्याज का थोड़ा सा लेके एमा डाल दीन, धनिया का पत्ता ऊपर से डाल दीन। अब एका अच्छी तरह मिलाए लेबे, थोड़े से हींग डाल दीन, नमक डाल दीन। सब चीज़ डाले के बाद अच्छी तरह मिलाए लेबे एका, जैसे सब जगह अच्छी तरह मिल जाए मसाला। मिलाए के बाद अब हम ऐड करब 2 चम्मच बेसन, 2 बड़ा चम्मच हम बेसन ले, ओका ऐड के ही। अगर लड्डू ना बंधाए तो थोड़ा सा और डाल देब 1 चम्मच। बेसन डाले के बाद अच्छी तरह मिलाए देते ही, डाले के बाद अच्छी तरह हाथे से ऐसे लड्डू बना लेबे। हमका दिखावत ही बनाए के, ऐसे नहीं का लड्डू बनावे का है, छोटी छोटी गोली बनाए लें और बनाए के बाद एक सारी गोली बनाए लें, फिर एका तले का है। देखा, हम सारी गोली बनाए लेहे ही। अब हम गैस पे एक बर्तन में तेल गरम कइ लेहे ही। तेल गरम होए के बाद यह बॉल हम डाल देबे और एका अच्छी तरह सुनहरा होने तक तल लेबे। हमार तेल गरम होइ गया है, अब हम एक एक बॉल एमा डाल देते ही। सारे बॉल्स हम डाल दे ही। अब एका चम्मच से उलट पलट के दोनों तरफ अच्छी तरह सेक लेब, एकदम सुनहरा होइ जाए, जिससे आप देख सकत ही हमरे बॉल्स के कलर चेंज होइ गया। सारे गोलिया के हम बाहर निकाल लेबे। देखा, हम निकाल ले ही, बढ़िया बढ़िया तल उठा है। चाहे आप ऐसे चटनी के साथ खाए सकत ही, चाहे तो कोफ्ता म खाएं। अब हम मसाला ले ही, 2 चम्मच ले ही सब्जी मसाला, 1 चम्मच ले ही किचन किंग पाउडर, 1 चम्मच ले ही गरम मसाला, आधा चम्मच से कम ले ही तनी की हींग, आधा चम्मच हल्दी ले ही और आधा चम्मच लाल मिर्च ले ही, तीखी वाली या, एसे बहुत अच्छा टेस्ट आए। हम ले ही खड़ा मसाला में 1 चम्मच जीरा, 2 ठी लाल मिर्च और 2 ठी तेज पत्ता। आपका अगर तीखा ज़्यादा पसंद हो तो और डाल देइहैं, हम तीखा एमा कम डाले ही। मसाला के पहले पानी डाल के घोल ले, घोले के बाद मसाला जब बनावत है सब्जी तो बहुत ही टेस्टी सब्जी बनत है। मसाला हम घोल लेहे ही पानी डाल के। अब हम तेल गरम कर ले ही कढ़ाई में, ओमा जौन खड़ा मसाला लेहे रहे, जीरा, मिर्ची और तेज पत्ता, ओका डाल देहे ही, एका तनिक भून लेबे। फिर हम लहसुन, अदरक और हरी मिर्ची के बड़े बड़े टुकड़ा में काट ले रहे, ओका डाल देहे ही। तनिक देर इहू भूंज लेब, ओकरे बाद हम एमा ऐड करब प्याज, जौन कि हम घिस के रखे रहे कद्दूकस में, हम डाल देहे ही। अब एका बढ़िया से भूनब, तब तक भूनब जब तक इस बढ़िया से कलर एका चेंज ना हो जाए प्याज के। जब प्याज के कलर चेंज हो जाए तब एमा हम मसाला ऐड करब। देख ला, हमारे मसाला जौन है, प्याज जौन है, एकदम पाक गया है। अब एमा धनिया का पत्ता ऐड करब। हम ऐड कर दे धनिया का पत्ता, एहू चला ले और देखा एक एक प्याज कैसे हो गया है, एकदम पाक के गल गया है। अब हम मसाला ऐड कर देते ही जौन हम पहले भिगोए के रखे रहे और अच्छी तरह एका भून लेबे। आप देख सकत ही हमारे मसाला बढ़िया से पक गया है, तेल देखा बाहर दिखता है। अब हम 1 चम्मच हम बेसन ऐड किए ही, आप चाहे तो ना ऐड करें, पेस्ट बनाए के प्याज के डालें, हम काट के डाले ही सब चीज़ छोटे छोटे टुकड़ा में, यही लिए हम 1 चम्मच बेसन डाले ही, नहीं तो न डाली। अब बेसन डाले से थोड़ा सा गाढ़ा हो जाए, हमारे जौन रसा रहे कोफ्ता के, वो गाढ़ा हो जाए। अच्छी तरह बेसन का भी भून लें, कच्चापन जैसे सारे मसाला दूर हो जाए। अब एमा थोड़े से पानी ऐड करब, जिससे खूब बढ़िया पाक जाए हमारे सब्जी। चारों तरफ जौन मसाला लगा है, ओका छुड़ाए ले और एका थोड़ी देर ढक के पकाए ले मसाला का, तो कम से कम 1-2 मिनट खूब बढ़िया जइया पाक जाए मसाला। 2 मिनट बाद एका खोल के फिर चेक कर ले। कि पका है कि नाहीं। देखा, मसाला बढ़िया से पक गा है। अब हम एमा पानी और ऐड करब, नाहीं तो कोफ्ता हमार सोखे ना रस ओके। लगभग एमा हम 1 लीटर पानी ऐड करब। बढ़िया से पतला रहे तो रसेदार बढ़िया से कोफ्ता हमार होए। पानी डाले के बाद अच्छी तरह चलाए लेबे और नमक डाल के एका ढाँक देब फिर से पाके के लिए। नमक अपने आप स्वाद के अनुसार खाएं, अगर कम खात ही तो कम डालें, ज़्यादा खात ही ज़्यादा डालें। कटहल कोफ्ता बनाऊ बड़ा आसान है। अगर हमारा वीडियो आपका अच्छा लागे तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिहें। अवधी भाषा का मोटिवेट करे के लिए हम ई चैनल बनाए ही। अब हम एका ढक देहे ही। ढके के बाद देखा कितना बढ़िया से पकत है पानी हमार मसाला के साथ। अब हम एका गैस का बंद कर देबे। अब एका चलते ही हम सर्व करें। ऊपर से धनिया का पत्ता डाल दिया सजावे के लिए। देखा कितना बढ़िया और कितना रस एका स्वादिष्ट लागत है। सबसे पहले कटोरी में हम कोफ्ता डाल देहे, ओकरे ऊपर यह रस सब्जी वाला डाल देहे ही। चाहे तो आप कोफ्ता चटनी के साथ ऐसन खा सकत ही, चाहे एका चावल रोटी जेथा के साथे खावा चाहे खाएं, बहुत टेस्टी लागत है। अगर वीडियो पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेइहें फ्रेंड्स। और हमारे चैनल देखे के लिए आपका बहुत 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 धन्यवाद। ज़्यादा वीडियो भी हम डालेन नहीं ही, अगर अच्छा लगे तो ज़रूर सब्सक्राइब करिहें, शेयर जरूर करिहें। Thank you friends.